बाबू ललवा। का? जब देखो तब यार मोबाइले में चिपका रहत हो, का बात है हो? तोहार मूड़ काहे पिरात है यार आँखी में? अरे यार, हम कह रहे हैं कि हगत मूतत में तो मोबाइल वोबाइल ना चलावा करो ना। काहे ना चलाई यार? बिजली के बिल हम जमा करीत है, आए मोबाइल में रिचार्ज अपने हम कराइत है, तोहरे बाप के का जात है? अरे यार, तू जाओ भैया, जाओ। पता नहीं कहाँ से आ जात है मूड खराब करे। आजकल के लड़के अइसन है यार, मोबाइल ना चलावे तो टट्टी ना उतरत है। अरे ले आओ चहवा। जयराम काका। भैया जयराम, का हाल है हो खदेरू? सब बढ़िया है। हम कहत रहे ना कि तहार लड़का